हो करिहैं किसानी सैया, दूर से निहारब हम, धूर माटी देहिया के अचरा से झारब हम। हो करिहैं किसानी सैया, दूर से निहारब हम, धूर माटी देहिया के अचरा से झारब हम। कहाँ गए रे तोरे बड़के बप्पा? अरे बड़की अम्मा, इज्जत से बोलो, जब घरही वाले इज्जत नाई करिहैं तो बहरवा वाले काहे करिहैं? इज्जत करी, उहो वनके? वनके नाई, हम आपन बात करीत है। कहाँ गए हैं तै, खाली हम्मे इतने बताओ, फालतू बात ना किहे तै हमसे। बड़की अम्मा, यही वरिया गए हैं, कहत रहे जाइत है चौराहे पर दवाई लावे। केतकै दवाई रे? कहत रहे अधकपारी हुई गए है, आधा खोपड़िया पिरात है। तो आधे दिमगवा है तो आधे तो पिराई। कहत रहे कि आधा तोहरे बड़की अम्मा खाई गई हैं। आवे दियो, जवन है उहो साफ होइ जाई आज। हर गांव में एक खबरी लाल हुअत है, वहका गांव के पूरी खबर मालूम रहत है। वही मेर हमहू हैन, गांव में कौनो बात होइ जाए, केहू हेराए जाए, "हे कल्लू, एन्हे देखे हो, हे कल्लू, ई बतिया जानत हो?" 10 मिनट नाई बीती, चल दिहे हेरे, कहाँ चला गए, कहाँ चला गए। अरे कहूँ परा हुइहैं यहर वहर, ऐसा ही तो जितना नशा दुई बोतल दारू में हुअत है, वहू से दुई गुना नशा दाल और भात में हुअत है। ठूस के खाए लिहे हुइहैं तो माता हुइहैं, कहूँ परा हुइहैं यहर वहर अगिया बगिया में। एक तो इतना घाम होत है ऐसा ही कि खोपड़ी टनटनाई जाए। हम्मे लागत है कि अब की सूर्यदेव गुस्साई गए हैं, कहत हैं कि तोहार शकल तोहरे आधार कार्ड से मैच कराई के तब्बे छोड़ब। ऐसे एक जने रहे, गए एक जने बाबा के लगे, तो बाबा कहिन, "हाँ बच्चा, समस्या बताओ आपन।" तो वही कहत हैं कि बाबा हो, हम्मे ऐसा आशीर्वाद दियो कि हमार आयु बहुत लंबी हुए, हम्मे बहुत लंबा जीवन जिए के इच्छा है। तो बाबा कहिन कि शादी कइ लियो तू। तो वह कहे लागे कि कहो बाबा, हम शादी कइ लेबे तो हम बहुत लंबा जीवन जीबे? तो बाबा कहिन, नाही बेटवा, शादी करे के बाद तुहें लंबा जीवन जिए वाली इच्छा खत्म होइ जाई। वही मेर इनके दोनों जन के है। प्यार के लिए चार पल कम नहीं थे, तुम भी कम नहीं थे, हम भी कम नहीं थे। यही दोनों जन के झगड़ा देख के हमार शादी करे से मन रूठ जात है। लेकिन कहित है कि जब खायो पछताए क है और बिना खायो पछताए क है, तो काहे न खाई के तब पछताए। शादी के लड्डू के बात करित है हम, नाई तो कुछ और समझ लियो। घर वाले कहिन कि पहिले तू कुछ बन जाओ, तब हम तोहार शादी कराई देबे। हम बन गयन, सही बताइत है। जाना चाहत हो काव? तो सुनो, घर वालेन पा बोझ, घर वालेन पा बोझ बन गयन है हम। दुनिया के सारा आलसी एक तरफ, हमहू नहीं के तरफ। घर वाले कहिन भूसा धराई दियो, हम चला आएन हियाँ पाड़े के मुहारे बैठा हन। कहो, कल्लू पैदा भये हैं खाली है गोहूँ और भूसा ढोवे खातिर और घर के जाला साफ करे खातिर। अब घर वाले कहत हैं कि इतना करिया करिया हो कि ये तुहसे शादी करी। अब उनसे किए जाए बतावे कि लड़कन के शकल और सूरत नाई, खाली पैसा देख जात है। बेरोजगार हुओ तो करिया, और वहीं अगर सरकारी नौकर हुओ तो चाकलेटी। कुल फुलगेना का लागे, फुलगेना खाली तू हाँ कहि दियो ना, अरे तो चार छह 10 जने तो वैसे मर जइहें ससुर लोग। मने कल्हिया सबेरवा भगेलू का राम खेलावन बतावत रहे कि पत्नी को बस में कैसे करें, और संझा का देखेन है उनका पत्नी उन्हें कूटत रही। हाल यह मेरवा है कि दरखास्त दियत है, हमारे गांव में कोई अनपढ़ नहीं है, और नीचे अंगूठा लगाए बैठा है। ना वफा का जिक्र होगा, ना वफा की बात होगी, ना वफा का जिक्र होगा, ना वफा की बात होगी। अब जब भी बात होगी, गेहूं काटने के बाद होगी। इतिहास गवाह है कि बेवड़न का हमेशा संस्कारी पत्नी मिलत ही। जिंदगी है मगर पराई है, जिंदगी है मगर पराई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। अब हम तो अबहीं मरबे नहीं किहन। अरे का भय महारानी, काहे इतना विकराल रूप धारण किहे हयू? नहीं, तू हम्मे बताओ, तू यह का करत हो? अरे बैठ के मोबाइल चलावत रहन। काहे, तुहे और काम नाई है? अरे महारानी, सब ऑनलाइन जमाना है, बीसों काम तो मोबाइलिए से होइ जात है। और मोबाइल मा धई देव, आग जरि जाए तो 40 काम होइ जावा करे। चलो ठीक है, नाई मोबाइल चलाइब आज के बाद, बस खुश हयू? तोहरे मोबाइल चलावे से हम्मे कौनो तकलीफ नाई है। तुहे देखिन के लागत है कि तुहे तनिको तकलीफ नाई है। काहे से तकलीफे मा बना देह लगतै नाई है तोहार। ई बताओ, तू ललका से काउ कहेउ है? हम अगर आम का आमो कहि दी तबो नहीं मनबो तू। तो तू ही बताई ढारो का भय। तू अन्हे टाइम दियत रहेउ आज। अरे अरे, राम कहो, राम कहो झिनकू कम्मा, क्या क्या सुनना पड़ रहा है मानव जीवन में। कौनो लागत है तुहे भर दिहिस है का? कौनो हरामजादी तोहरे काने मा मंतर दइ दिहिस है का? हम केहू के कहा सुना विश्वासै नाई करित है, अपने आँखी से मोबाइल मा देखेन है, बाकायदा रिकॉर्ड भय है कि तू अन्हे टाइम दियत हो। अरे अरे, बात सुनो महारानी, दरअसल बात ऐसा है ना। तू रहै दियो, तुहे बतावे कौनो जरूरत नाई है, हम जानित है बात कैसा है। अरे, उ तुहे गलतफहमी होइ गवा है यार। तुम्हें हमारे ऊपर भरोसा नहीं रहा है झिनकू की अम्मा। सहिए बताइत है, अपने आँखी देखेन है, अपने काने सुनेन है। काउ सुनियो है, बताओ तनी। सुनेन है तू उनसे कहत हो केतना बजे, और वही कहिन है 5 बजे। हम अपने आँखी देखेन है, अपने कानो सुनेन है, मोबाइल मा रिकॉर्डिंग है। जाओ बउरही, यही लिए हम तुहे बउरही कहित है। काहे, का है? अरे पगलौ, हम उनसे टाइम पूछत रहेन, केतना बजे? तो उहै वह बताइन कि 5 बजे, मने 5 बजि गए। अच्छा, यह बात है, हमार दिमाग नाई काम किहा। अरे दिमाग होई तब तो न काम करी। जहर न बोलो, एक बात जान लियो तू। औ गाँव भरे मा एतना बियाह है, कहेन एक ठो साड़ी मंगाई दियो। एतना झगड़ा लड़ाई करे पर तू बुकौ किहो तो आज ओका वापस काहे कइ दिहो? अरे अब झिनकू कम्मा तुहसे काउ बताई, ऑनलाइन वाले भी गजब कहर ढाते हैं। जब बुक किहे रहेन तो हमा देखावत रहे, आपका डिलीवरी 7 दिन में पहुँच जाएगा, और वो दुइये दिन में पहुँचाई दिहिन। हम सोचे रहेन अबहीं पैसा भले नाई है, 6-7 दिन में कौनो जुगाड़ कइ लेबै। अब उनके खलबली मचा रहा, सर्र से आजे लइके पहुँच गए, तो वापस कइ दिहन। हम कहेन, भइया 3 दिन बाद लाए, ओकरे पहिले देखाई न पड़े। अइसन बात रहा तो बतावे के तो रहा। अरे तो तुहे पूछे के तो रहा। तोहरे यही आदत पे हम कहियो नाराज होई के मायके चली जाब। तू तो रिसियाई के मायके चली जाब, और हम कहाँ जाई? तू चला जायो अपने नानी हिया। वही तो कहिए नाई परलोक सिधार गई। पुरबहा के बात करित है हम। अच्छा, अब समझ में आए। ऐसे एक जने हिया डाकू लोग डाका परे, कहिन सोना कहाँ है, सोना कहाँ है? उ कहिस मने एकदम आन्हर हो, इतना लंबा चौड़ा घर दुआर बना है, चाहे जहाँ सोई जाओ। मारिस खैंच के एक लाफा डकुइया, कहिस पहिरे वाला सोना चानी जेवरात कहाँ है? तब वह हाथ गोड़ जोड़े लागे, कहिन पहिलवे बतावे के रहा ई बतिया। वही मेरवा तोहार है, एक बात के डबल अर्थ निकरत है। तोहार आदतिया ऐसे है झिनकू क बप्पा, तुहू का सोचे के चाही कि जिंदगी खुशी से बिताई। तुहू तो जिंदगी भर खुश रहे के लिए दिन भर परेशान रहत हिउ। और केउ खाली काने में तनी भर फूंक दिए कि कौआ कान लिहे जात है तो तू दौड़ाई लियत हिउ। अरे पहिले तुहे टुआवे के चाही कनवा कि सही में लिहे जात है कि झूठे कहत है मनई। बतिया तोहरो गलत नाई है ये झिनकू क बप्पा। तोहार सकलिए देख के लागत है कि तुहे केहू भी बेवकूफ बनाए सकत है। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और अगर वीडियो अच्छा लाग होए ना तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। आप लोगन के प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का। गोंडा कार्टून चैनल अगर पहली बार देख रहे हैं आप तो चैनल सब्सक्राइब करना ना भूलें, ताकि ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सभी का मिलत रहे। और वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें, वास्तविकता से इसका कोई तात्पर्य नहीं है।